दारू पी के आया था? ना है, दारू ना पी। अरे का रे हरामखोर। ये सरवा तो रोज भेजी थी स्कूले, जात नहीं। अनपढ़ है रे, ना जा। का बे भोसड़िया वाले, हियाँ कहाँ बैठा ना पढ़ा। स्कूल में काहे नहीं गए? हमार नाम का तुम कर देती। का कह देती? काट दे यार, 10 रुपये सुन ले। काट दे हैं? और का? चला हम लिखवा के आई। चला। रोज रोज तोहका स्कूल भेजी त हियाँ आके बैठ जात है। का करी? रोज रोज तोहका। अरे भाई, चल भाई, कहे तू रोज रोज मारा, चल, चल कहे। अरे चली पढ़ाई, पढ़ाई आज छुट्टी। सब आ गए? हाँ। चला हाजिरी लगावती हैं। पूजा। Yes ma'am. मानवी। Yes ma'am. नानू। नानू कहाँ है? मैडम अबे ना आए। काहे नहीं आए? का करना है? चलो ठीक है। रमेश। मैडम जी नमस्ते। नमस्ते। अबहीं का ई कौनो टाइम आवे का? मैडम जी का करी, पेट पिरात रहन खातिर नहीं आए, लेट होइए। पेट पिरात रहन। और कपियो पिए कहाँ छोड़े? कपियो पिए मैडम जी हेराई गए कलिया। के का दे के आए? उन्हें मंगरू लड़की वाले हेरान हुए निकाल ले से। निकाल ले तो का तो ध्यान नहीं आए। मैडम जी भाई आवत है, पढ़त हमार देवा देंगे। ठीक है, चला बैठा। तोरे नाम है ना नानू? हाँ। अरे माई हो, अरे माई हो, अरे राम हो, राम हो रे। चुप। आय। इतना लेट कैसे आज? अरे मैडम जी, बहुत पिरात है। हाँ? का पिरात है? अरे, अरे। का भैया, कहाँ तू आज चला है? ना होता तबो। अरे मैडम जी, हमार बहुत पेट पिरात है। अच्छा, पेट पिरात है? हाँ मैडम जी। अच्छा भैया, ताकि तबिया वाले हैं। ए भैया, हुआँ जा, हियाँ जिन रहा, हुआँ जा, हुआँ जा। हाँ मैडम जी। मैडम जी, वहाँ किताब ले आए। ओका किताब द्या। अरे ले मैडम जी। हाँ, जा। उल्टी हो जाए कहाँ? अरे माई हो। अच्छा, अच्छा, बैठा जा। ठीक है। ठीक है मैडम जी। मानवी। हाँ, यस मैम। चलो ABCD सुनाओ पढ़। ABCD सुनाओ। A B C D Z। ई का बा ABCD? Z ई का बा? ढंग से पढ़ा। A B C D। हाँ, सही। क ख ग घ। क ख ग घ अ ण। इहो, इहो नहीं आवत, इहो नहीं आवत। ढंग से सुनाओ। तू उठा। मैडम जी, हमार बहुत पेट पिरात है। छी, छी, छी। नहीं, तू रह दे, वहीं बैठा। मैडम जी, खड़ा करा ना, दम धोइया बैठी रे। अरे। और कैसे कर, तू उठा। आय। अरे मैडम जी, हम जाई हगियाई। नहीं बैठा। ABCD सुनावा। मैडम जी, हमका ना आवत। हाथ रोपा। का पढ़े यहाँ? का पढ़े यहाँ? का पढ़े यहाँ? गिनती आवत है। गिनती आवत, गिनती। बहुत अच्छी। ए, तू बच गया। ABCD सुनाया? मैडम जी, ABCD ना आवत हमका। तो का आवत है? गिनती आवत है। गिनती आवत, अच्छा, गिनती आवत, तू सुनावा। अगर एको गिनती भूला तो डंडा गिरब चालू हो जाए। चलो। ठीक है मैडम। शुरू करो। एक। हाँ। तीन, चार। रुका, रुका, हाथ रोपा। तीन एक दुई, दुई एक तीन। दुई। और? तीन। हाँ। चार। हाँ। छः। फिर छः। अच्छा, छः, no, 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 no। बच गए। क ख ग घ। क ख ग घ ना आवत, मैडम जी। हाथ ढंग से करा, वरना पाई जाब। का पढ़े है? का पढ़े? कुछ पूछे? कुछ पूछे ना? मैडम जी, अब याद कर लेबै। ठीक, हमका कल के कल याद करा मिले के चाही। ठीक है मैडम। उठा ए, तू उठा। मैडम जी, पे पहले ई बतावा, ई आज ई भूत बन के काहे आया तू सबे? मैडम जी बताई, मेला करे, मेला मतलब मेकअप करे दे, मेला। मेला जात ही मनई मेकअप, स्कूल में मेकअप करके आवत ही। चला मैडम जी, बैठा। आप मत लगाया काजर। हम लगा सके, तू तो स्टूडेंट है ना, बैठ जा। और तू का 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 सुनाओ, चला पढ़ के। का घा। का घा का हुआ? हाथ हो। बोलो। अरे माई, मार दिया। का घा का खा नहीं आवत तो तोका आवत का आवा? ये बता दे हमका। तू पढ़ा के दिखाई दे। हम पढ़ा के दिखाई? तू हमार टीचर है वो? क्या हम तो है? माई मार। हम ना पढ़ब क्या? काहे ना पढ़बू? तोरे बाप फीस भरता, ई खातिर भरता। मैडम जी, ए चप्पल पहन के हिलाया। चप्पल पहन के हो तो कम बताओ फिर। उतार के चला आया ना, आज तो गोदे गोदे मारब। का रखी? सब मारे लगा कर। उतार, उतार आया तो करे देखा। अब सुधर जाए, समझे? ठीक है मैडम। चला। होमवर्क पूरा करे यहाँ सब केहू ना? हाँ। ना है। कई दिन नहीं करे। मैडम जी रात में सोई गए। सोई गए, वो तो होमवर्क दिन में पूरा। लाइट ही मैडम जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमरे ही बेटौना के नाम लिख ले तू तो। अच्छा, नाव बतावा आपन। बाबू, आपन नाव ना बतउबिया। अरे भगवानी वाले, तोहार नाव पूछत। अरे, तू तोहार नाव पूछत या हमार नाव पूछिए? ना लिखावे तोहार ला ही। साले हम परेशान हो जाए। अरे बाबू, यार, मैडम जी का आपन नाव ना बतउबिया, तब है तो लिखिए। अरे नाव ना बताउते। हमरे बेटौना के नाम ना लिखे के है मैडम, आपन नाम बताओ। रिंकू मैडम जी वर्मा। रिंकू? रिंकू वर्मा। हाँ। और गाँव के नाम? गाँव नाम बहलियापुर मैडम जी बताए तो। बहलियापुर। हाँ। और बाप के नाम? बाप का नाम कल्लू है। कल्लू। हाँ। बताओ, का आवत तोका? हमका को, मैडम जी, ये पढ़ोबे ना हम कौनो अच्छा। कुछ भी नहीं आवत, गिनती, का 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 का। मैंने पूछा मैडम जी, जे नाम ना लिखवावा बा। पढ़े, पढ़े तू आया कौन है? ये हमरे बाबू का नाम लिखवावा है ना हमार। ना लिखवावा, दारू पी के आया था? ना है दारू ना पी। अरे का रे, हरामखोर, चुतिया घोड़ी, दारू पिया थे का तो? अब तू पैसो दे थे। अरे पैसा फीसी बरे दे कि दारू पिए बरे दे? अरे धमो कर ना बाबू जाए। अब ना मारा बाबू, हम ना बाबू कर। अब लौंडे जी समाज में बेइज्जती कराए के भाई दे। अब का करी बाबू यार? हुआँ चार ठे लौंडे मिल जाई हैं। क्या पुलिस में है, क्या एसडीएम बा? पढ़े आया, का करे आया? और बाप हमरे लिए आए हैं, हम का करी? ना बेटवा के लग जा भैया, हम ना पढ़ा उढ़ा पाऊ भाई, तो तोरे ना डांटे नहीं उकरे, तो हमरे डांटे का करिए? जा सारे पूरे समाज में शोर धोए गया। अरे चलो गोली वोली वो खेला हो जाए के। No, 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 no. अरे वहीं गोगोड़े। चला गदेला, तोरो सबको छुट्टी और कल होमवर्क हमका मिले के चाहिए। मैडम जी, वो जोन हगे गए ना, अभी ना आए हैं। पकड़ के ले, कल बांध के मारब ओका। ठीक है? रात घरे भाग गए। घरे भाग गए, कल बताया जाए, देख के आया। लटका के बांध। लटकाई के। चला। भागा भैया, भागा।